इतना कुछ लकड़ी सकड़ी ले ले और गट्ठा ले ले। अरे मोरी माई रे माई, हमार कुल लकड़िया का होई रे, मर जाथन कुल चोरा ले जाथिन का? अरे इहू लकड़ी है, ये जवन चोट्टिन बसी हमरे पड़ोसन में का बताई भगवान। अब एको दिन देखी ना बताई। अरे कौन मर जाथन ले गया, देख लकड़िया हमार, इतना काट का बबू रखे रहे। अरे मोरी माई के बहुत खराब बात, जवनी जब देख ले बना, वो कटार काटा बना, कुछ छोटी हाँ, पड़ोसिन के सुनावत रहत है हरदम, पड़ोसिन के देखा तो का लकड़ी खात? देखी ना। तो देखत है। का भा लकड़ी हमार कुल? अब हम कहिए कहाँ लकड़ी का भा? के बा ये? के पड़ोसी बा? अरे और केहू से पूछ सकत है? तोरे काने में लग गए। ना चुराए। पड़ोसी के नाम लेत है। पड़ोसी नाम लेत है। पड़ोसी का थे जे? हाँ। जेकर चोरी होत कल्लाए कहे ने। तो ओ देखा करा, ओके नाम लई बोला करा। हम ऐसे ही बोला। ऐसे कहबा तो काहे न लेवल लागे? लेवल लागे। एक मतलब तू ले गया हो? हम का करे ले जाए? तब का चल जाओ? काहे के पड़ोसी के चिल्ला? पड़ोसी कहा भाई, और क्यों ले गया? गाँव वाले ले गए? अपन रखावा करा ही बैठ रखाओ, ना। आए हैं बोले रखाओ। ये तोड़ तोड़ धई देबा। लगवाई दे, कोई बबरे काटा आ जाए ना, समझ में आ जाए। लगवाई दे बबरे काटा, लगवा दे, बात बार बार बोले। और क्यों घर तो ना बैठे बोले बार। चल जाओ हो। अरे भैया, कैसे तुझसे झगड़ा करत है? जे मौका पर अरे देखत हो, हमार कल हमी रखे रहे कितना कुल, कुल हमार चोरी होइ गए। हाँ, रहा तो बहुत ठंडी में कोहरा में जाए के मरे मर कैसे काट, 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 काट बोरिया सुखवाए है। तापा भी देखे लड़के हमार बेचारे ठिठुर जात हैं। आ इनका के लइ के रहा, देखे रहा के देखे ना रहे। मतलब देखे ना आया। देखे ना कि हमार पूरा इको यहाँ जगह भर है, जब देखा था ये वाला ना, हाँ। और रहत ना रहा, बबरे काट के रखे रहे, कुल इतना खत्म हो गया। अब जब देखे ना आए हैं भैया, तो केका बतउबा? बतावत ना है, तो हम कहत है मर जाते हैं, जब हमार कुल ले गए उठा उठाई। सही बात है, जे ले इतना जे पाला पड़े इतने, काट ले, मनई ना है क्यों घरे? सही बात है, कल समझे क्या है ना कि के लिए के ना आई है। और केहू से पूछ ले के वहाँ लकड़ी का करे, पूछे जाए, जब चोर होइए, ले होइए। तो जा भैया। अटत मात कहनो के। जा तो झगड़ा जिन कर ना, का झगड़ा करबा? इन्हें के बोला रहा? का चली जाए? अब पड़ोसी पे चिल्ला था तो और न बोले, भाई न बोला, कहबा यही ले है, है। पड़ोसिन, पड़ोसिन। जब पड़ोसी की जब कहबा भैया ना, हाँ। तो पड़ोसी में तो हमहू देखा है, ई है, हमहू के नेवल लागे है। देखा, पहले सुन ले, जेकर सामान हेराए, ऐसे उ चिल्लाए, जेकर नेवल लागे दे, नाहीं तो अपन कान बंद करके सुने। पड़ोसी पाँच छठ है नहीं आई, और तो कुल नाहीं आए, कुल बहिर होई गए हैं। अच्छा, हम जात भैया, हम तार नाहीं ले, हम जात है ये, चिल्ला तू। चाहे गाड़ी दे, चाहे गुप्ता दे, हम ले ही नाहीं गई। हाँ, हमार तकलीफ होत बा, हम तो कह पाई। ते एको दिन अगर एको दिन नहीं, इनकर हम का के लकड़ी उकड़ी छुई एको दिन में तो देख लेबे, हम तो अब बिल्कुल कांटा लगवा दे बाहर जाई। सही लगवाए दे तू भैया। कटवा लगवा के करंट छुआ दे, करंट। हाँ, लगाए दे। जोड़े उमर सब जाई है, कथई। सही कहा था। अच्छा, हम जात ही भैया, हमें, हमार जीव जीव से का, हम जात ही। जा, हमार तब नाफा ही बाटे। दिन खराब बाटे। छुए छाए ना छिप के देखा, अब छिप देखा, पकड़ब तो बताई। बताई, चोरी छिपा हमार कामो होइ जात रहा, अगर पकड़ाई जाब तो बहुत बेइज्जती होए। अब का बताई, अब कैसे, अब आज तो हल्ला करे हन, हमार लकड़ी, हमार लकड़ी के उठाई ले गयो। अब कैसे हमार काम होत रहा, लकड़ी के हाथों तो सेक लेत रहे, खानो पीना कर लेत रहे। अब तो आज जानत हूँ लकड़ी गायब भवई बाटे, अब पकड़ाई जाब तो बहुत बेइज्जती हो जाए। जात है अब। चली हम लकड़ी अब हम रखवारी करब हम, कुल हम गाजब, अब ले चलब हम फिर। देखी कैसे ना पकड़ाते न। भगवान कौन भूत प्रेत लग गया है? नाही। अरे ना वो ले, वो दूसर केहू ले, लेकिन ले तो बढ़बई करत केहू। अब वैसे का बताई, काहे मैं चाहे कुल लकड़ी सकड़ी भी देके, लेकिन ऐसन ठंडी सीजन है, लेकिन का करी, दया दिखाई त हम, हमार लड़किया ठंडी में मरई हूँ, गुड़ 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 करे। चल भाई, अब चेक करब ना, चल इधर ही तो रख दे। अब हम बताई, अब कैसे, अब हम एक आँख हम गोजर फोजर जी आए ही, सही हो जाई ही। बताओ, अब हम आज हम चेक करब ही। हमार बतावा, लकड़ी, अब हम देखी थे, अब हम छिप के बैठब हुई पतरा नीचे अब। चली देखी लकड़ी पड़ी तोपा, तो का बात है? देखी के ऐसे उठाए के ले जाब न ढाँक के, ताकि केहू जान न पाए कि हमार लकड़ी निकाला बाटे है। लकड़ी ये बा बहुत गठरिया मजबूत बा। ले जाब लकड़ी। बा तो, मगर पकड़ाए जाब, बांध ना के। देखी आज केहू आए बताई। अरे आई बा, आई बा, आई लकड़ी बा। अब हम पकड़ब बेटिया। अब लकड़ी लेत जाई। अब हम जैसे ही ले जाही, वैसे पकड़ब हम। चला, अब मजा आएगा। वाह, इतना हमार लकड़ी बा, इतना बढ़िया बढ़िया लकड़ी बा, आज गठरिया उठाई ले चला। ए! का हो? ठीक बा? ये देखा, ये कुछ पंडित कह रहे हैं, आज हम आओ पूजा सुने, पाँच एक पाती ले। पंडित कह रहे हैं पूजा सुने के? हाँ, ये पतिया तोरत। अच्छा, वही हमें पाती ले आहू। कौन पतिया नगद बा, वही तोरब। मतलब हम आँखी से आन्हर होइ जाई का, दिखात ना है हमरे? का करता हूँ, का उठाई ले चलिए। ऐसे ना तो दिखाता हूँ। चढ़वइया रहे पेड़वा पर, हमके के बगल कइ दे, ऊपर चढ़ के। अरे जा, तू तब झूठी मेहरारू। देखे ना चढ़े, लजाई लागे हमके। लजाई लागे। ले चक्कर पड़ी रहे हम और पीछे कुल तमाशा देखत रहे हम, ही रात रखे, चेक करे रखे। का चुरावे ना आए रहे, समझा? हाँ। एके हथवा के चढ़े थे तोरी पतिया। अरे पतिया तो है, हथवा में मिल जाता, खुदाई। नहीं, इनको खराब, ऊपर नगद नगद पाती देखत। नगद नगद पाती बा। बड़ी बड़ी पाती। हम जान गया, अब समझो, पूजा सुने आए, पाती तो ऐसे मिल जाते। का पंडित का कह रहे हैं, तबे क्या काम होते रे तोर पेड़वा का आम? हम ना आए, हम जान गए, जान गए तुम्हारे चाल है। हे या, लकड़ी मा चोरी हो जात है। ये हाँ, लकड़ी का चोरी करत रहे। ऐसे जो है उठा उठा देखत ले जात है, दम नहीं भैया, हमारे यहाँ पाती तो आप बहुत चोर है, पकड़ तो माता का खातिर के बहुत चोर है। कहत रहे मत चोरी करू, पकड़ा जाऊ, पकड़ा जाऊ, तब ये करत हूँ का? चोरी करिए। का तो चोराए रहे, चोरी चोरी करत हम देखे रहे नहीं, हमका कहते तू देखत रहा, ध्यान नहीं जाती लकड़ी चुरावे। अरे, अरे हम कई दिन, एक दिन मार अरे बहुत चोर है, पूरा खानदानवा इनका चोर बा। अच्छा, का का खानदानवा लग रहा तो उठाई लग रहा का? हाथ ऐसे मार दे दीवार। जा, अच्छा, अब ठीक बाटे, अब आओ जी। हमारे पातिया ने समझा? पातिया है। हमें लकड़ी चोरी भी लगाओ करे। नहीं, का लग जाए खुदे पे, हम खुद देखे का लगाई। लड़का देखे रहा। जा। लड़के तो एक को जा, अब दिन दिखाओ है, समझो? चलत है यार, आज चलत है हम घरे झगड़ा कर दे। है तो। अरे तोहरे ही ओर से बोलत रहे। देखे उनके ओर से दो। ता पूरा चोरिया बनाए होती न जाते, अच्छा, लग गया रहू तब ता जेल में चली जात। तूने कहा रहा, तोहरे ओर से बोला, तोहरे ओर से बोला, उनके ओर से सफाई देत रहा। ता कहा था चोरी की चोर है, इनकी फिल्टर लगवा दे, सफाई और कर दी। फिल्टर कर दी। ऊपर देखा थे, उन्हीं को पूरा बोला था, हमें देखे रहा चोरावत की लकड़ी। उही डीजे बजवा दे होती तब आऊ। बजवाई दे हो तो तोहर नजर दिखाई दे हम डीजे पर। डीजे बजवाई दे। देखा गलत काम करो, पकड़ाबू। हम सोचत रहे हुई का बोंगरे मारे होते ना तब तोहर सही हो। हाँ, जब उठावत समय देखे तो तब न मारते, हम तो आए रहे आमे पाती तो है। हम ना देखा तो कहत रहा कि लकड़ी तहाँ चोरावत है, हम अरे अब पाती तोरे ने। भले सही करू, पूरा बतावती ने। हाँ? बहुत मार खा तू। मार खाई? बहुत हड़काओ मत। का भा भैया? का भा? लकड़ी चोराए रहीन, हम बता दे ना चोराए हैं। हाँ। तो कहा था भड़काए दे, मार दे। का बहिनी, तोरे लाज नहीं लागत है? इतने उम्र समझ ले, तू नौजवान होई के तू लकड़ी चोरी कर लकड़ी चोरी करे आई है। नौजवान 16, सात जवान हो जाए, तब हम पंडित आए रहे, कारण पूजा सुनो में पाती लेता हूँ, पान थे, जब मैं हम देखे पहली लकड़ी के जब हम आवे लगे, नहीं, नहीं, पाती, पाती तोड़त है। हाँ, पाती तोड़त है, पाती तोड़े ताई रही, चला, पंडित दिखावा दुआरवा। उनका लकड़ी जा देखा, बाकी ना पेड़े के लगे। अरे, तो जब के धरे पकड़े हुए, तब हाँ, अगर हम लकड़ी ले जाए तो वहाँ हम वैसे रहते लकड़ी। अच्छा, तब उघारस के लकड़िया। चोराए हो या धरे हो, अब जिन आऊ है, अब जिन आऊ उनका लकड़ी तू ऐसे बोलत हो। का भाई, का भाई? करे चोराई लकड़ी? हर गावत है, काथी के थोड़ी बताया है। कथा हम तो पाती आए रे तोरे अरे भाई, हाँ, जान बता दे। अरे छोड़ा, जब होई, होई, ओमे का तू सब पड़ा है? जब उठाए होई तो ले चली गई होई तब बोला। जाए दे, जौन होई, होई गे। एका का खातिर परेशान करत हो? ए बहुत बाटे ने, कहीं तोहरे ओर से बोला, तोहरे ओर से बोलते। अरे बोला, छोड़ा, वहाँ झंझट कराबू। चला, घरे वाले आ जाही। उल्टा हमें फंसावत हन। हम तोहे का कह रहे, तू चली जाना, का कर ये रुकी रहू। तो आए के वो बिचवाई पड़ी गन ना, कहा था कि तू वहन के हमें देखे रहा लकड़ी चोरावत के। चला, होई गे ना, अब वो घरे वाले बताई दे, चल झंझट होई। हमें का, हमरो ना आए बा। भैया, हम ठंडी भर हम रखाव लकड़ी, एकरे बाद रखाव मैं। रखावा जब तहार लकड़ी हम ले जाब तब ना। कहा थे ठंडिये भर में लकड़ी जरूरत बा, ओकरे बाद जरूरत ना बाटे। ठीक बा? ठीक बा। हम लकड़ी तहार थोड़ा ले जा।